हेलो दोस्तों, नमस्कार। मैं कंचन मौर्य आप सभी का स्वागत करती हूँ अपने फेसबुक अकाउंट पर, यूट्यूब चैनल पर। तो भैया हरे, आज हम एक ऐसन देहाती नाच गीत लइके आई है। ये गीत अबे तक न मंजू मोहिनी गाए होइहैं और न खुशबू रानी गाए होइहैं, न वंदना दुबे गाए होइहैं। हमारी चैलेंज है कि ई गीत हम शुरुआत करते गावइ। अभी देखा हमरे गाए के बाद कितना जने गावत हैं, ठीक है? तो आप सब अपन प्यार आशीर्वाद जरूर देत जाया। तो चला हम जौन है आप सबके गाय के नाच के देखावत ही, ठीक बा? चला। अरे गइले बजरिया पैसा पइले हम तीन, हाँ, हाँ, गइले बजरिया पैसा पइले हम तीन, पैसा पइले हम तीन, पैसा पइले हम तीन, पैसा पइले हम तीन, पैसा पइले हम तीन। दुई ठे नकली निकर गए, एक ठे चलबउ न कीन, दुई ठे नकली निकर गए, एक ठे चलबउ न कीन। जवन चलबउ न कीन ओकर हंडल है तीन, जवन चलबउ न कीन ओकर हंडल है तीन। दुई ठे फूटहा निकर गए, एक ठे पेनियउ न कीन, दुई ठे फूटहा निकर गए, एक ठे पेनियउ न कीन। दुई ठे फूटहा निकर गए, एक ठे पेनियउ न कीन। जवन पेनियउ न कीन ओमे चावल डाल तीन, जवन पेनियउ न कीन ओमे चावल डाल तीन। जवन पेनियउ न कीन ओमे चावल डाले तीन, दुई ठे अगल बगल होई गए, एक ठे चूरबउ न कीन। दुई ठे अगल बगल होई गए, एक ठे चूरबउ न कीन। जवन चूरबउ न कीन ओका बाभन नेवते तीन, जवन चूरबउ न कीन ओका बाभन नेवते तीन, दुई ठे काना निकर गए, एक ठे सुनबउ न कीन, दुई ठे काना निकर गए, एक ठे सुनबउ न कीन। दुई ठे काना निकर गए, एक ठे सुनबउ न कीन। जवन सुनबउ न कीन ओका दंड मार तीन, जवन सुनबउ न कीन ओका दंड मार तीन, दुई ठे अगल बगल होई गए, एक ठे लागबउ न कीन, दुई ठे अगल बगल होई गए, एक ठे लागबउ न कीन। हाँ, हाँ, गइले बजरिया पैसा पाए हम तीन, हाँ, हाँ, गइले बजरिया पैसा पाए हम तीन। पैसा पाए हम तीन, पैसा पाए हम तीन, दुई ठे नकली निकर गए, एक ठे चलबउ न कीन, दुई ठे नकली निकर, एक ठे चलबउ न कीन। तो फ्रेंड, एक गीत बहुत धीरे धीरे गावत हईन, यही से मजा नाहीं आवत है। थोड़ा स्पीड और इनकर होते ना तो मजा आई जाते है, लेकिन हमरो अकेले गावे में सांस फूले लागत है, गाई या तो नाची। तो चला, कैसन लाग आप सब कमेंट में जरूर बतावत जाया। एकदम हालत खराब बा, काहे कि आज हमार व्रत है। ज्यादा है दोस्तों, और व्रत भी है भाभी। आज हमार व्रत है और कब्बे से गाना गावत है, तो हमरे लगा बा कब्बे से पियास। भतारे से अपने पानी मांगे, पानी नाय लायन, उनहु काम में बिजी यहाँ। तो ये गीत यहीं पे बंद करते। कैसन लाग आप सब प्यार आशीर्वाद दे जाए, कमेंट में जरूर बतावत जाए। और इनकर फेसबुक आईडी है प्रियांशी कोइरी, आप सब जौन है फॉलो सर्च जरूर करके देखत जाए, सपोर्ट करत जाए।